ए, ए, साफ करा यार, ई कौन चीज है? रुका यार, ये तो ए, रुका। ये तो यार, लागत है कुछ नहीं। यह माटी दोनों जने खंडक बाटे का है। ठीक बा। खेत जोताइए है। मालिक। हाँ। ई फरुहवा जौन बा, धार नाय बा, एमन जौन धार हुए ओका दिया। फरुहा चलाए से चलत है। अपने आप नाय चलत। अपने आप कैसे चले? सही कहा मालिक। तो मालिक कौन खोदी? यह तुम्हें खोदे का है। हाँ। और खोद के ये खंडक पाटे का है दोनों जने, ठीक है? ठीक बा, ठीक बा। मालिक, तसलवा जौन है, सही कम बा जौन है, तसलवा दूसर मंगा लेते, ना ती जौन है, कहीं गिर जाए। हमरे वारी भैया ये तसला चलता है। तो यही लाव करी फिर जौन है। हाँ, यही वारी पाटा, यही से। ठीक बा, फिर जौन है, का बताई, चला काम चला ले भाई। हाँ, काम चला ले, हाँ। रुका रहा भाई, काम न करे तू। हाँ, ठीक है भैया। मालिक। हाँ, बताओ। 400 चलती हुआ है। 400 चलती हुआ है? हाँ। हमरे वारी 350 में बहुत मनई मिलता है। तो अपने वरिया लाया काहे ना? का बताई, इस समय धान लागत है सबके, ठीक है? वह दिक्कत हमरो सबके वारी है। अच्छा, ठीक है, जौन होए तोहार सबके पैसा मिले, काम करा लेकिन। और खरमिटाओ कम से कम तीन तीन समोसा और ठंडा लेके आया ये घामे में। अच्छा, ठीक है, जौन कहबा तौन करब, ई बात ना है ना। हमरे हियाँ भाई पहली बार आवा है तू ना? हाँ मालिक, पहली बार कौनो चीज के दिक्कत ना होए तुम्हें। ठीक बा, जौन है कमवा करत है हमरे सब। ठीक है, काम करा तू। लेकिन समझा दिया जौन है कैसे कैसे करे के बा, नहीं तो जौन है गड़बड़ाई जाए तो फिर बाद में कहबा जौन है गड़बड़ाई गवा जौन है। यही बर से तुम्हें दुई जने का है, पाटे का है। हाँ। ठीक है, एकदम खंडक ऊंच कइ दिए का है। ठीक बा, वो तो हाँ, ठीक बा, ऊंच कइ दिए भाई। ठीक है, हम जाई फिर। हाँ, तू जौन है, ठीक बा, थोड़ा देर में जौन है, आ देख लिहा जौन है, कैसे करत है, नहीं गड़बड़ा वड़बड़ा जाए जौन है तो। अच्छा, खरमिटवा उरमिटवा पहुँचा दियो तो। हाँ, हाँ, पनियो वनियो ले आ, पनियो पियास लागत, बहुत गर्मी बा। अच्छा, गर्मी है। तो? चला, ठीक है, हम जाते हैं। घंटा में जौन है, अपन आए, जौन है, देख लिहा, वैसे पनियो पहुँचा दिया। ठीक है, तू दुइ जने काम करा। ठीक। लेकिन इतना काम हमें संझा तक की का फाइनल चाहिए। हाँ, जौन कहबा तौन करब। ठीक बा। मालिक कसम खाए ना आवा है कि हम पूरा काम खत्म करके तब जाबे। जितना होइ पाए, जितना होइ सके, उतना करबे। तो कसम ना खाए, हाथ का खाए, आम खाए है का? आम सीजन चल गया है, आम करे, हमें खड़ो करे है, आम ना खाब तो का खाब? ठीक है, हम जात है, इतना काम हमें फाइनल चाहिए। तोहार दोनों जने की जितनी व्यवस्था होए खाए पिए का, हम सब व्यवस्था लेके आवत है, ठीक है? ठीक है, काम करा तू दुइ जने। मालिक कह के गवा है, एका पाटे का है, हाँ। और हम भरत ही, हाँ। और तू आराम आराम ले जाए पाटा। ठीक बा, और ज्यादा ना भर्या, थोर थोर भर्या, ना तू टूट बा जौन है, अड़ा, उ सब गिर जाए जौन है। अरे ठीक बा हो, हाँ, बस करा, अब आराम से थोरे थोर भरा, नहीं तो जौन है गिर जाए जौन है तो फिर सही है, अब कहूँ नरा वरा उखड़िए तो मालिक कामे ना आई है। कहो। आराम आराम ले चला थोर। हाँ। ई भाई ठंड मौसम है, ठंडा मौसम बा, मजा आवत तो बा। बताया जाया कितना कितना लग जाए लिए बा। बस, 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 करे दिया। उठा दिन करा भैया, जौन है वजन बा। अरे माई हो, बड़ा वजन बा। लइया भाई। एक तो भर दिया बा पेल के जौन है, तो उठौबो न करबा। मालिक एक ठी तसलो देहे हैं जौन है, उहो देहे हैं तो टुटहा देहे बाटे। कामो बताए दे हैं। कामो ढेर के बता दे हैं कि जौन है पूर कइ के आज शाम तक का दइ दिहा। हाँ, हाँ, अउ अब अगर आज दू दू समोसा ठंडा लइके ना आए ना, हाँ। तो दिनम बनावा जाए, रतिया में आज खोए दीन जाए। तो सही है जौन है। आवा भाई, उठवाए दिन एक गटई वटई मुचुक जाए तो यार। आराम से उठाया भैया, बहुत वजन है, भारी है। तो कुछ बाजत बा हो। हाँ, कहाँ डीजे बाजत बा यार? आवाज आवत बे का? नहीं। हाँ। ऊके डीजे ना है, गाना ना है बाजत, जैसे लागत बा कुछ निखरबे हुए, मिलबे हुए। का मिले यार, अपने सबका का मिले भैया? अरे कौन पता किस्मत कब चमक जाए। नहीं यार, ऐसा ना है। जल्दी, जल्दी। आओ देखी। नहीं, नहीं यार, ये जैसा आवत सही वैसा बाजत है यार। आय? कुछ बा यार। का है हो? या भाई। आय? ई का है हो भैया? आय? ए, ए, साफ करा यार, ई कौन चीज है? रुका यार, ये तो ए, रुका। ये तो यार लागत है कुछ नहीं। ई का बा हो? देखिए, वो खोला जाएगा। हैं? यका हम ना खोलब हियाँ। नहीं, खोला जौन है, देखा जाए। नहीं, देखा पाए हम आई। हैं? पाए तू आ, देखबा तो जौन है, कावा जौन है, कुछ निकरे है मातो। कुछ निकरे बाद में देखा जाए, लेकिन चलत ही हम एका कहूँ आने में खोलब, नहीं तो हो सकत कुछ होबे करे। अरे तो यही खोला जौन है, देख लीन जाए। नहीं, यहाँ ना खोला, नहीं मालिक आ जाइए तो उनहु के दिए के पड़े। हाँ। आवा चला आने में जौन बा खोला जाए। चला फिर आने में खोला जाए का। हाँ। फरुआ उरुआ सही धई दिया फिर, आओ। फरुआ रख दी जौन है, अब चला जौन है खोली। केहू देखत तो नाहीं बा हो? नाहीं, नाहीं, केहू देखत नाहीं ना। ए, केहू देखत नाहीं ना, चला। गड़बड़ हो, देख लिया रे। नाहीं, नाहीं, केहू नाहीं ना। केहू देखे न पावे, भाग चला जौन है, आड़े में है खोला जाए। ए, यही आड़ बा, यही चला जौन है खोल के देखा जाए। हाँ। ए, देखा केहू बाय तो नाहीं? देख लिया भैया। नाहीं, नाहीं, केहू बाय नाहीं। ए। ऊ ना देखात बा। हाँ, चला। रुका, रुका, हम यहीं पार हो गया, लाओ पकड़ाओ। लिया, पकड़ा तो। ए, रुक जा यार, ए। हमहू का आवे दिया बा? केहू और बा। अरे सारे नहीं कहूँगा, गिर पड़ब कि नाहीं? रुका रहा, ए। ए, ए, आराम से चला, सारे नहीं के नाहीं गिर जाए ना। अरे जल्दी आओ, नहीं तो पहुँच गए तो मामला गड़बड़ा गया। हाँ, हाँ, चला। बस यहीं खोल लिया है, यहीं देख लिया भैया। बस यार, यहीं बैठा। ठीक बा। तू नहीं, तू खोला जौन हम देखब। नहीं, हम देखा। ठीक बा। पकड़वा दिया बा। ठीक बा, हम देखत हई। खोला तो हा, लेकिन आधा हमहू के चाही। खोलत हम ही जौन है, आधा तू लेबा? आधा लियब, नहीं पकड़वा देब, हम बता देब सबसे। ठीक बा, आधा ले लिहा, लेकिन जौन है खोले देबा पहले। हाँ, खोला, खोला, आधा देहा बस। खोले तब भाई तो लीन जाए। तो खोला। खोला तो भाई। थोड़ा जल्दी खोला। यार, का बा, बहुत तेज गंधात बा यार। एमे लागत पुरान गठरी है का? का बहाओ यार। बहाओ, बहाओ। बहाओ ना, एका खोला। हाथ डाई के निखारा देखा का बा। मैं का बा यार? ई तो हो खोदा पहाड़ निखरी चुहिया। हाँ? यार, एमत बड़ा होशियार बा। देखा के जान सोनवा निचवा होए। ई यार का भरा बा एमा भैया? तो होशियार भरा बा। ई यार, हमें लागत जौन बा मलिकवा हगवक दे रहा का? अरे यार, हमें लागत कौनो जौन है हग के बाहर रहा, वही सब उठा लावा गा अपने सब का। गजब होइ गया यार। 400 के दिहड़ियो जौन है, अब गड़बड़ान जौन है, आज तो जौन है बड़ी दिक्कत भई जौन है। अब संझा के नून तेल के खर्चा कैसे चले? बताओ, इतनी मेहनत जौन है सारे कहे भगइन में कई डारा गयो जौन है कि केहू देखे ना। ओहो हो, गड़बड़ाई गा जौन आज तो। तो भाई जो काऊ करबा, एका बहाओ हमार का हमारा। बहाव का यहीं परा रह दिया, चली अपने सब जौन है, अब देखा जाए, वो कौन पता पनिया लावा हुआ मालिक। चला कह दिन जे मालिक पूछे कहाँ गवा रहे, कह दिन जे गवा रहे साहब झाड़े करे मालिक। हाँ। बस कौनो दिक्कत नहीं ना। ठीक बा, चला फिर। हाँ। कमवा वही करा जाए। कहिया अगर की बोतलवा कहाँ पाया, कह दिया नलवा में पनिया भरा रहा। ठीक बा, चला देखी जौन है। आवा। आवा हो, अबहीं मालिक आवा नाहीं ना, आवे वाला है, नाश्ता वास्ता। सबरी के जहाँ से वो गगरिया निखारा गा रहा। हाँ, हाँ, एक आध बराबर कइ दिन जाए ना मालिक। तो बराबर कइ दिया भैया। का हो? हाँ मालिक। सुबह से इतना बाटे यहाँ। हाँ, पाटत है मालिक जौन है। गर्मी, पाटत है? हाँ, बहुत तेज गर्मी रही जौन है। चला भैया, करत हन जौन है धीरे धीरे। गर्मी बहुत तेज है मालिक। गर्मी है? हाँ मालिक। सुबेरे से एक्को काम करे ना, ना भैया, दिहाड़ी एक्को पैसा ना दिया 2 बजे नहीं तो। मालिक, इतना जौन है मेहनत करत हन जौन है, तू कहता पैसो ना देबे। लेटरिंग लाग गए रही मालिक, जौन बा चला गए, 1.5 घंटा वहीं लाग गया है, नाला थोड़ा दूर रहा। लेटरिंग लाग गए रही? हाँ मालिक। माटी से निकाला, तू कैसे हियाँ खड़ा हो? मालिक, जौन बा हियाँ गहिर ज्यादा होइ गया बा ना, तो हम कहन बराबर। हियाँ ठीक गगरी रही। गगरी? हाँ। कस गगरी मालिक? अरे, वहाँ नहा खजाना रहा। खजाना? हाँ। तो खजाना खोदे त हमरे सब का एमा लगाया कि जौन है ओका पाटे त लगाया जौन है। हियाँ गगरी का होइ गए? दोनों जने बताओ। गगरी तो भैया, गगरी वगरी ना निकरी ही। गगरी ना निकरी ही? नाही मालिक। गगरी निकरी रही है वहाँ। रही होए। नाही मालिक। काहे दादा परदादा हमारे यहीं गाड़े रहे हैं। नाही मालिक। हो सकत मालिक और गहिरवा में होए। है गगरी में है। हाँ मालिक। भूत ऊत कराए के हम हियाँ गाड़े रहेन हैं। हाँ। हाँ। अच्छा मालिक, गगरिया जौन है मिली जरूर रही। अच्छा। हाँ, लेकिन जौन है ओमा कुछ रहा नाहीं। मालिक, ओमन है वो कपड़ा वपड़ा रहा है सही तनी वही तनी। अच्छा, अच्छा। लालच में जौन बा हमें सब उठाए ले गए हैं। अब हमें का पता कि मालिक जानता है। ओमन भूत कराए रहेन हम, तबे तो दू जने सही कबूलबे करे हैं। नहीं मालिक, जौन है ओमा कुछ निकरा ना है। कुछ निकरा ना है? नहीं मालिक। अच्छा ठीक है, ना निकरा है। और सुबेरे से कतना काम करे है तू दू जने? मालिक, जौन है काऊ करी, जौन है करेन जौन कइ पाएन जौन है, गर्मी बहुत तेज है मालिक। और संझा के तुम्हें 400 रुपया चाही। हाँ, दिहड़िया तो चाहबे करी मालिक। दिहड़िया बिना ले। यही दोनों जने का भुट्टा चुरवाए रहन घरे। हाँ मालिक। हम जानत रहन दोनों जने करबा गद्दारिन। नाहीं मालिक, कमवा करत रहन है जौन। यही के ता हम भुट्टा लइके आए ना, तोहरे दोनों जने ता बोलवाए रहन है। चला ठीक बा, शाम के चलब तो से बुआई दे छुट्टी के बाद में। पैसा एक्को दोनों जने के मिले ना का जाने रहे, नहीं काम मालिक। ढंग के करे ना है ना। नहीं मालिक, ऐसा ना करा जौन है। पैसवा जौन बा दे दिया, दिहड़िया तो ना। दू जने गरीब मनई है का? हाँ। गरीबे समझा जौन है, गरीब बहुत है जौन है। अच्छा, गरीब बहुत ज्यादा है। तो? काहे खाए के ना, ना का दो है? खाना तो जौन है, अब मेहनत या करी थी तो मिलबे करत है जौन है। अच्छा, तोहरे? हमरो है हाल या जौन इनका हाल या सेम है। अच्छा, दोनों जने के सेम है? हाँ, जैसे जौन है रोज। सेम, लेकिन हमरे वहाँ छनिया फरी बा हो। वो वाली सेम ना है। हाँ। एक ठे बड़कई सेम आवत है, वो जौन बा हमरो खेत तब तब फरत है बोए। अच्छा, वो दोनों जने के सेम सेम समझे ना। हाँ। तो दोनों जने के मनो तकलीफ ज्यादा है घरे वरे। हाँ मालिक। खाना पीना खाए परत। मालिक, वा सांप। सांप? कहाँ भैया सांप? कहाँ सांप हो? ए मालिक, वा सही में जात बा मालिक।